सैया काली साड़ी लई दा, कमर में छिप जाए। सैया काली साड़ी लई दा, कमर में छिप जाए। कमर में छिप जाए, कमर में छिप जाए। राजा काली साड़ी लई दा, कमर में छिप जाए। नैहरे मा पहिनी माई ऊ देखी बरजे, नैहरे में पहिनी माई ऊ देखी बरजे। साड़ी ससुरे मा पहिनी ससुइया जरी जाए, साड़ी ससुरे मा पहिनी ससुइया जरी जाए। सैया काली साड़ी लई दा, कमर में छिप जाए। हे बहिनी लोग, अब जान ला गोहूँ काट पीट के, सरसों दाईं दुई के सब धाई उठा। अब जीव इहे जान ला आनंद होई गवा, आनंद होई गवा बाटे बहिनी। अब बरसे बुनियाए आंधी तूफान के कउनो चिंता ना है। बस इहे गैस के बहिनी बड़ी समस्या चलत है, लेकिन इहे जान ला बहिनी दुई ठी भैंस लइया है, आ दुई ठी का कहथिन लइया है गइया। अब लकड़ी कंडी के इहे जान ला बहिनी कउनो दिक्कत नाई बाटे। एक भिटहुर लगाए दिहे है, आ एक भिटहुर बहिनी छोट भरे के तीन पाँती के भिटहुर लइया के घरे में धइ दिहे है। हाँ, अब उहे भिटहुर तनी छाए दी भिटहुरे के ऊपर बहिनी, ताकि बरसे बुनियाए भीजे ना। बाकी तो जान ला बहिनी व्यवस्था कइले ही, गैस मिले चाहे चूल्ही भाड़ के जाए। ऐसे ही बहिनी खाए पिए के कउनो दिक्कत नाई बाटे। आज इहे सोचत हई बहिनी कि ना हुए कटहर लई आई और कटहरे के सब्जी और पूड़ी बनाई, यह बहुत मन करता है बहिनी। हाँ, और उहे सोचत हई बहिनी, लेकिन नइके गोहुआ का बहिन पिसाए के पुड़ियो नाय बनाए सकी, त बहिन देवतवन का नाय चढ़ाए है बहिनी। हमरे खिया जब तक देवतन का ना चढ़ाए दियो, पूड़ी सोहारी आपन एढ़नी बढ़नी बनाई के सब, हैं, तब तक पकवान जब तक देवतन का ना चढ़ जाए नए अनाजे के, तब तक नहीं खाए सकी थी। अब बहिनी लेकिन मनव करता है, आ ना हुए तो पुरन के गोहुआ पिसाए है, वही के पुड़िया बनाए डारब, और कटहरे के सब्जी बहिनी खाब। और एकरी बाद जब पिसाउब उसाउब देवतन के पूजैया कइ देब, तबै बनाउब नइके गेहुआ के। बड़की जिज्जी, अरे ये हमार बड़की जिज्जी, अरे का वाई रे दखिनाही, बड़े हाँफत ढाँफत चली आहा। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम तुमसे का बताई, का बताई। हमार जिज्जी गए रहे वहाँ देवान के बगिया के बारी, ऐसे बतियात बतियात हमरे बहिनिया के फोन आए रहा, और हमारी जिज्जी से बतियात बतियात देवान के बगिया के बारी निकर गए हो जिज्जी। अरे हमार जिज्जी, यस आम फरा है, यस आम फरा है जिज्जी, तुमसे काव बताई, काव बताई जिज्जी, लेकिन एका जान लिया जिज्जी, दिन मा त ना लागे चांस, दिन मा चांस ना लागे जिज्जी, रतवाहिन करे के पड़े, रतवाही करे के पड़े जिज्जी, नाहीं त अबकी बार अचार वचार नाहीं मिले खाए का। जानतू अबकी बार इधर के बारी अपने बारी बगियन मा फरे ना आए हैं, और वह देवान के बगिया में खूब बोझा है जिज्जी। जानतू मोल ले सकती है नहीं, जानतू कौने कौने चीज का खर्चा देखे जिज्जी। हाँ। करिया भतार काटी, आय दखिनाही, त देवान के बगिया में रतिया में जाबी, हैं? मने सुने हई हम कि रही म अतना चुरैरिये भूत परियत सब, हैं? पिछुआई दियथिन, उधर केहू हिम्मत नाई करत दिन म जाए का अकेल, आ तू भतार काटव नहीं के हमार माई रतिया में जाबू देवान के बगिया में। सुने हई मनई रखावे वाले, बगिया रखावे वाले मनई 8 बजत बजत ले अपने अपने घरे चला जात हे, हुआँ रहते नाय 9 बजे तक का। आ तू हमार माई जाबू हुआँ, का कहथिन, बगिया में आम तोरे? जा हमार बड़की जिज्जी, तुहूँ का जानी कौने दुनिया में जियत यहा। मने देखत हऊ, वैज्ञानिक कहाँ से कहाँ पहुँच गइन, भूत परियत माने कुछू नहीं हुअत है जिज्जी। हैं, आ तू पता न कानी कौने जीवन में जियत हो, नए जमाना में चलो, नए जमाना में जिज्जी। हैं, अरे जब उनके सवन 8 बजे निकरिहैं, त अपने सवन उहे 8 बजे चला जाए, 1 घंटा में भूत और परियत नहीं आए जइहैं, जानियो। आ तूर तार के लइके 10 मिनट में एतना फरा है कि बोरिया भर जाए, आ तूर तार के लइके भाग के चला आवा जाए। का करे का है, चली सम केरे बनाए ली जिज्जी, और खाए लीन जाए, आ 1 घंटा आराम कर लीन जाए, आ एकरी बाद चलो जिज्जी, जानत हो, चलो तूर लावा जाए, हैं। न होए सारे का 8 बजे निकर जावा जाए जिज्जी, आ तबे वैसे 9 बजे के पहिले खावा नाई जात है, जानत हऊ, न होए खाना पीना बदिये में खावा जाए, तूरे लिहे चला आवा जाए, मनई बोल चहल रहे। आ सझइया आपन केहू पूछबो करे कहाँ जात हो, तो मनई सब जानत है, रात बिरात मनई, हैं, 8 बजे कवन रात हुअत है, आपन मनई सब जानत बहिरे भीतर मेहररुए जात हैं डिब्बा लोटा लइके। चला हमार माई जब एतना कहते हऊ, त चला, न होए ललकी के कहि दू, त तीन जनी रहब त कम डर लागे, बोलत बतियात निकर चला जाए। हाँ, न होए सारे तू लाए थोड़ बहुत अपन बनाए डारे अचार वचार, और गलका बहुत खाए के मन करत है, मिठाउस वाला बनावा जाए, अपन 4 दिन खावा जाए। तब जिज्जी यही के मारा तो कहत हई, हमका पता है तुका मिठउआ गलकवा अमवा बहुत नीक लागत है। बनाए लिया जाए, डल्लू में भर के धइ दिया जाए, अपन चार जून खावा जाए, पूड़ी बनाए लिया जाए, पूड़िया के सथवा खावा जाए। चला ठीक है माई, चला। चला जिज्जी, अपने झिनकुआ के दूध पियाई दी, सवाई दी बूढ़ा के लगे, तब चला जाए। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, बन्ना मारेला नजरिया, बन्नी केवरिया। शीश बने के वो मोर सोहे, शीश बने के वो मोर सोहे, उसी मोरी में लागल यारी यारी लरिया, हाँ जी लागल लरिया, बन्ना मारेला नजरिया, बन्नी केवरिया। चली बहिनी, चली, ललकी सही कहत बाटे, दखिनाही, आपन तोड़ लाऊ बहिनी, दुइ चार डब्बा बनाए देबे, अचार पचार। कहाँ मिले बहिनी, इतना महंगाई इतना ज्यादा है, केथू केथू तैन मरे जाए। हैं, तूरी लाऊ बहिनी, हम चोरी चमारी करित ना, लेकिन देवान के बगिया आँधी तूफान आवत है, जवन गिरे उहे बीन लेबे सारे का। आ ये सब चीज बहिनी के नहीं चोराए लुकाए लियत है, हैं, चलती रस्ता मनई सभे तूर तार लियत है, दुइ चार ठी खाए के ताईं, हैं, आ दुइ चार ठी हमहीं ले लेबे, जब अपने पेड़ पालो नहीं है, तो का कह सकी थी, दूसरे के मन से लइन सकी थी बहिनी, हैं, नहीं तो। अब भतार काटो नहीं के, तू कहाँ लइके चली आ हो हमका? देखत हो का कौनो बोलत है, जैसे लागत है कौनो जंगलवा में बैठा है। जा हमार जीजी, केहू होए बीड़ी सिगरेट पियत होए, हैं, नहीं तो केहू आए होए, अपन ही सवन खान केहू और आए होए बीने उने तो। तुहूँ जीजी एकदम डरपक्कन है। हाँ तो नहीं, हमार माई नहीं के, तू हमका काहे अगवा करे हुआ? पुना आवा ना अगवा, का करे पिछवा पिछवा छुपात यहाँ, डरपक्कन है तो। हे ललकी, ललकी रे, तहूँ सुनत है इसरे केहू का आवाजिया? अरे हमार जीजी, तोहरे सवन के कहे मा हमहू बाझ गए हो जीजी। 1 किलो आम मंगाई तो 4 दिन खाई जीजी, कुछ होइ जाए तो गेद गेदहरे काव करिहैं हमार जीजी। लेकिन तोहरे सवन के चक्कर मा बाझ गए हो जीजी, हम्मे हियाँ ना आवे के रहा है। हमार तो देहिया रोउआ रोउआ काँपत है हमार जीजी। हम सुनत है जीजी साफ है साफ। अरे जीजी, ई तो जैसे लागत है कि कौनो बैठा है जीजी, अपन ही सवन खातिर। भुक्खड़ जीजी, भुक्खड़ कौनो बैठा है हमार जीजी। पूरा देहिया ठर्रात है, ठर्रात। अरे हमहू यही दखिनैया भतार काटी के चक्कर मा बाझ गयो। अब अपना माई बीच में बैठी हैं। जा हमार जीजी, तू इतनी डरपक्कन होबू, हम नाही जानत रहे हैं। हे हमार जीजी, हम तो सुनत रहे हैं कि भूत परियत राती के 12 बजे निकरत हिन, लेकिन हमार जीजी, ई तो जीजी 8 बजे, 8 बजे जीजी कौनो बोलत है। तो जनती ना है, जनती ना ललकी, जौने के जौने जब जौने टाइम पर परान निकरा रहत है, वही टाइम पर हुवत है, वही टाइम पर उ निकरत है। हे, कोई आ रहा? आज का पेट पूजा आराम से होगा। किसने कहा तुमको यहाँ आने के लिए? ये बगिया हमारा है। इसमें से अगर एक भी किसी ने आम छुआ तो उसकी ऐसी की तैसी बना देंगे। अरे जिज्जी भाग, भागा जिज्जी, प्राण बचाए के तो सही कहत रहे जिज्जी। अरे हमार जिज्जी, अरे हमार जिज्जी, कौनो खान बचाओ जिज्जी। जा भतार काटो नहीं के, कहाँ फंसाए दियो हमका। ना अगवा घुसकत बनत बा, ना पिछवा। अरे दादा हो, अमवा कहे ललचिया जियरा लइके जाए का हो। अरे हमार जिज्जी, हिम्मत से काम लियो, हिम्मत से काम लियो जिज्जी। आज के बाद कब्बो तोहार बात अनसुना नहीं करब जिज्जी। अरे दादा रे, कब्बो ऊपरा, कब्बो नीचवा, कब्बो बगलिया, कब्बो पिछवा, कब्बो अगवा दादा। भाग, भाग, जियरा बचाए के भाग। डर गई। ये हमार जिज्जी, औंघाई नहीं लागत है जिज्जी, जैसे लागत बा खटिवा जिज्जी उड़त रहे, लागत बा उड़त है जिज्जी। हे हमार माई, भतार काटो नहीं के, कौनो खान रात बीते, बिहान सुबह पंडित बाबा के लगे चलब, रिंची देखाउब। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहि लोक उजागर, रामदूत अतुलित बल धाम, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंग, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुख, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, काने एक जनी और साजे। हे रे दखिनही डर के मारा सगरो मंतरवा भूल गया।